हमार मच्छ खा के हाँ, तू जीजा से मिले ना जाबू। हमार आजे बियाह करा, अब्बे इही समय। इही समय हम जाब तोहई भतार खोज के धरे, क्या इही समय लिए तार बियाह कइ देबे? ना, हमार आजे बियाह करो। जल्दी बोला ना हो जाए, दुकान से उठाई ले आई। होली आज चार दिन और रहि गवा बा। अपने ननदिया से चार दिन पहिले से कहत हई, रच के गाजर घस के हलुआ बनइना आवा, लेकिन उ हरामजदिया ना हलुआ ही बनाएस, ना गजरा ही घसेस। पता न का करत रहत है दिन भर घरे में, हमें लागत नहीं कुछ उल्टा ही सीधा काम करत है। को हे, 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 सुना, सुना, के है वो? आय हो मइया, तू साड़ी में सज धज के कहाँ जाते हो हे? कहाँ जाते हो साड़ी ओड़ी पहिन के? ए भौजी, भैया से जिन बताओ, जाते जीजा संगे होली खेले। अबहे मारब अइसे ना मोहना तार टूट जाए। जीजा के संगे होली खेले जाती, तोरे लाज शरम बा कि नाई? इतनी बड़ होइ गया हऊ, अबहे जीजा के घरे जाबू, कुछ ऊंच नीच होइ जाए, केकरे दागी लागे? हम जाबै। हे देखा, महतारी नाई ने मनमानी नाई करे के बाटे। भौजाई है ने तोहार बड़ महतारी भाई। हाँ, ज्यादा मनमानी नाई करे के बा, समझू कि नाई, गाजर नेरा। हमार जीजा हमें बोलाए हैं, हम जाब। तोहार जीजा बोलाए हैं? हाँ। अपने बहिनी के कहि दा, आवई ही लियाई होली खेलई, हम उहाँ ना जाए देबै। हम जाब। कैसे जाबू, हम ना जाए देबै। जैसे जाए जात वैसे। देखा बिट्टी, ज्यादा जिद ना करा, समझू? अबहे तू जाबू जीजा के घरे होली खेले, जानत हऊ आजकल के जुग जमाना, अबहे कुछ ऊंच नीच होइ जाए, दागी केकरे पर लागे, चार बात हमार भतार हमें सुनाए, अरे आपन बहिन एक ठे छोड़ के गए तोरे भरोसे, ते हमार बहिन नहीं रखाई पाए। नहीं, हम जाब। पगलान हऊ का? हमें जीजा संगे होली खेले के बा, खेले के बा। चुप रहू, ने मार दे बत्तीसा दांत, अंदर चला जाए। ये गाँव में तहार सहेली, मेहरारू, भौजाई नाइन होली खेले, तू जाबू जीजा घरे होली खेले? हाँ, हम जाब। जा देखी कैसे जात ही। जैसे जाए जात। नहीं, तू जा। हम जाब। जा। जात त हबई करे। जा तू, चला। जा। कहाँ जाबू? ए भौजी, दिल्ली के लाल किला किला, असली सैया मिले जौनपुर के जिला, बोला हाय रे, हाय रे, हाय। ए देखा, देखा बिट्टी, तू बहुत ज्यादा बोलत हऊ। इही कुली के नाते में तोहे कतौ जाए ना देतई, लेकिन तू कैसे जाबू? और जिद करबू तू? हम जाबै। जिद करबू? तोहर भाई घरे ना, जिद करबू तू? संगे होली खेलबू? इहाँ गाँव में तोहर मेहरारू भौजी नाहीं होली खेले बिना? मेहरारू से नहीं मजा आवत। नहीं मजा आवत ना, आवा। जीजा से खेलबू तो मजा आवत तोहई होली खेले में। हाँ। यही मारत मारत तोहर हम मोहना तोड़ दिए। तू ज्यादा बोले लगू, इधर आवा तू। इधर आवा। चलो भाई, जीजा संगे होली खेलबू ना? खोला, खेलो जीजा संगे। बैठा जिन, खड़ी हो, खड़ी हो। बहुत डर, गोड़ा पर से छोड़ दा। हम ना छोड़ब। तू जौन हो गई, जाबू जीजा के संगे होली खेले के ना, हमरे ननद के घर बर्बाद करे जाबू। हम जीजा से। दुई भाई नहीं, दोनों चुड़ैले हईन। पूरे जितना दिन रही, वो पगलवाए रही, अब ये माई पगलवाए हैं। जीजा से वादा कर रहे हैं, हम जीजा होली खेले आए। वादा किए रहो ना, वही अपन भाई बोलाई ला, तोहर भाई आवे घरे रहे, तो वही जा। हम जा। होली खेला चाहे जवन करा, हम जाई ना थे। अरे भौजी, छोड़ दे। भौजी, छोड़ दे। हम ना छोड़ा। अरे भौजी, मर जा। हम ना जाइबा। भौजी, छोड़ दे। हम जाए ना देबै। अबे ये बिहान कुछ हो जाती हो, भौजैया घरे रही, भौजैया तू बर्बाद करे भी लगी हो। हाँ, यही पड़ी रहा पेड़े में। जाबू? हाँ। तब ना छोड़ब। ना जा। ना जाबू? ना। कान पकड़ा, ना जाबू? वो तो हम जाबे करो, तो ना जाबू। हमें तोरे बाती भरोसा नाहीं है, तू कब कांड कई देबू, यहीं पड़ी रहा बिना खाए पिए। ए भौजी छोड़ दा, ए भौजी। खुद तरीके। ए भौजी छोड़ दा। आराम से भगवान तू ये बनी आऊ, कुछ हरकत कर दूं का? ए भैया छोड़ दा। हम ना छोड़ब, हम वो दिन पिटा गए, तू हमका अच्छा जवाब दे दूंगे। भैया हम तोका चॉकलेट दे। हटा, हम चॉकलेट रोज खात रही थे। लल्ले पापड़ पोला कुल दे में, छोड़ा भैया। हम ना छोड़ब। छोड़ दा, तो 100 रुपया दे। ना, उनका 1 रुपया नहीं चाहे। अच्छे, अच्छे देबू ना 100 रुपया? हाँ। लेकिन हम हमें पहले बोला नहीं, उन्होंने अच्छी मजा ले ले। नहीं भैया, है हमारा हंसी मत करा। माँ जाने बोला यहाँ से। अगर हम पाए तो हमको तो छोड़ दे। ये 100 रुपया ले को पूरा, और जाके अपने मम्मी से मजाक बनाए। ई ननद हरजइया के ऊपर ना हमें भरोसा नाई बाटे। बतावा, जवन है वो जात हईन जीजा से होली खेलई, इहाँ रहिन बहिनी बहिनी में पटतई नाई रहा, उहाँ जहीं अपने बड़की बहिनी के घर फोरई, कैसे बेचारी के घर इतना दिन के बाद सम्हरा, ओकर मनसेधू मानत नाई रहा, अब बेचारी के मानई लगा, अपने लड़किया परानी में खुश हन। ए अइया हमार जहीं जवन है वो लहर्रा मारे, जवन है जीजा संगे होली खेलई, 20 दाई मना कइ देहे, ना जाइक बा, ना जाइक बा। ओ दिन ननद हमार फोन के कहा, "भौजी, छोटकी बिट्टी के हमरे घरे आवे जिन दू, जवन हउवई, ओकरे घरे के मनई ठीक नाई हन।" अब बतावा, मनसेधू हमार बाहरे हन, बिहान कहीं ने, जब जानत रहू कुल चीजियत, काहे बहिनिया के हमरे जाई दू? इनकर हाथ गोड़ ऐसे बांध के रखब, हम जाई ना, चाहे जवन हो जाई। अरे होलिया में एक दिन खातिर कानून आपन तोड़ दी। आई रे रे दरोगा जी, पियले बड़ सैया दरोगा जी छोड़ दी, पियले बड़ सैया एकदम हरजइये हऊ का? हाँ? हरजइये हऊ का? ऐसे बोलत हऊ जवन हऊ, तोहे पेड़े में बांध के रखे हइये। और एक काम करू, पेड़े में से छूटे के ना चाहू, और जैसे बांधे है ऐसे रहू। तोहे जीजा के घरे जाए के ना सजा इहे तहार हवई। मारू अपने बहिनी घर बर्बाद कर दू, एक दाईं कैसे घर जुड़ा, फिर जाबू बर्बाद करे। हमार जीजा भांग बनाइ के रखन, हमरे बिन जाते पिया। हाँ, जीजा भांग बनाई धरे हैं। ओ दहिजरू के नाती ये दुआरे आवतन ना, उन्हें लोढ़ा ले कूचित लोढ़ा। तो चाय लाए हो? हाँ, तो पहिले कह दे होते, तू ही कोई घरा बियाई दे हो, तो बड़की नंदिया कतौ और बियाई दे। मौत छोड़ दे, मैं जीजा काम में चला। हम जानत हई, तई बहिनी औरे जाबे, तो घर जरूर बिगड़ जाए। बताओ का बेचारी केतना दिन तक घर बिगाड़ के रखू, कैसे वो बसा अपने लड़की बच्चा में खुश बा, फिर ओकरे घरे में जात हो कलेश मचावे। बाप जीजा कामे चला जाइए, खोल दे। कामे, जीजा तार कामे चला जाए, हमहू जाते कामे पे। परमई फगुआ है, हम जाते नल्ली और ओथा तनी मैदा ओदा लई ले आई, और सूजी ऊजी गुझिया बनवा बिना। और कह देत हई, कायदे से रहू। छूटब तो भाग ले। छोड़ा, देखी के आवत है, छोड़ाई। अगर छूटू तो तोहे काट नहीं आई हम। तू कटाई जा। हरजाई नहीं तो। हमार भौजी एकदम हरजाई है, पता नहीं कौने माई के ऑफिस पली बाटे इतनी। इतना जब देखो तब गुर्रात रहे। बताओ, जीजा से के ना होली खेलत, हम तो खेले जाब। आवे दे, कहाँ का भैया है, कहाँ? खोल दे तो मजा ही जाब। हे! का भैया? हवा। ई तो वो है ना, जौन दीदी ननदिया। अंकिता। हाँ, काहे बांधे है? जा कहीं दीदी खाते वही थे। आय रे। अच्छा करिन बांध दिन। ये बहुत खराब है। चला ना, कुछ मजा नहीं है, बुलाई है। चला, अच्छा देखी। अरे, का भुआ बेटी, काहे बांधी हऊ? अरे भौजी, जीजा संगे होली खेले बताए तब तो वही खेले। बतावा। वो हम जात रहे। जीजा साथे होली खेले। हाँ? क्यों रे? दुकान ना याद रहे, जात रहे जीजा साथे होली खेले। तब ऐसे भोवा किया है, गलत काम कर दिन, तब इनकर भौजी के सही गलत करत है। तू सबके तभी ना छोड़ा। हम ना छोड़ब, मत छोड़ा भैया, तू। हमका 100 रुपया मिले, हम तो छोड़ा। मारत तो है। ना लग जाइए, लड़ जाइए। तो का मारा? तो हमरे घर का ना, ओसे मत बोला करते। हमने 100 रुपया मिले। 100 रुपया चल हम देब ना। भैया तो का के पिचकारी दे। रहाई दे, पिचकारी हम देवा दे अपने बेटवा के। चल भैया तई। आ, तोर भौजी जाके हम बताए करे, ऐसे ऐसे कहा रहे। भैया बेटे साइड चार। ए, बुआ आई गे, बुआ आई गे। खोलो भैया। की माने बा? कस माने बा? अरे भैया, अच्छा किया तू छोड़ दी है। और अब तो है ये 100 रुपया, एक पिचकारी तो है दे देब है। ठीक बा। चली होलिया खेल ली। ठीक बा, जा। चली मोहा। जा, माँ भाग जाए थे, माँ भाग आए, भौजी में कम आगो कर। हाँ, जा। जवन हो गई, पुअरा नाई बिचान, जवन हो गई, बेच दे हो, कुछ पैसा निकल गया होता, ये पैसा नाई भेजन। अब बताओ, गए ये सामान आना, बिना पैसा कहा था उधार ना देबे। अब कहाँ पैसा व्यवस्था कर? अरे छोटका, तू कैसे ना हाफत के भागी जात हऊ? ई अबहीं देखे तो नदिया पेड़ में बानी रही, सोचे जाई धीरे से बता दे, बहुत खतरनाक है। का करी छोटका, हम एकदम उबिया गए है, बतावा। जीजा से चक्कर चलाए रही, इतना दिन तक हमरे बड़की ननद के घर बर्बाद भा, बेचारी के मार थू थू भवा रहा। अब कैसे ओकर घर बसा है, और कहे रही भौजी हमरे घरे आवे ना पावे, और फिर कहा जिद्दियान रही, कहत रही हम जा जीजा संगे होली खेले। अरे अच्छा करू बांध दू, ओका समझावा मारा पीटा, नाहीं तो उ भागू जाए कल दिन। आए बिन बांध के रखे, हम फोन करे उनके भाई के लगे, उनकर भाई आवे ही अपन बहिन रखावे, कब तक हम रखाई छोटका? अब आए ऊंच नीच कुछ हो जाए तब उन्हें थोड़ू क्यों कहा जाए, तब तो हमरे ऊपर कुल ठोकाई करे, घरे रहू, हमार बहिन नाहीं संभार पाऊ। हाँ दीदी, सब बतावत है कैसन है ने। अरे छोटका मारा एकदम नाक के चना चबवाई दे। एहू बियाह सियाह का ये करे ससुरे भेज दे। देखा था लड़कियाँ ही नाहीं मिलत है। लंगड़ लूच काना बहिरा जौन पावा कुल सही बियाह कर दे। उहे तो हम सोचत है। तब का? देखत है मिले ना तो हम बियाह सियाह कहीं हटा दे कि अपने दिमाग के तब का? बोझा लेके ढोए। ढंग के होते। हाँ। भैया भाभी पूछबो करते। ऐसा नहीं के जवन कहा ना बिना महतारी के लड़कियाँ बिगड़ जाते ने, बिगड़ चुकी हैं। आज बूढ़ा जियत होते ना का पता ई दिन ना देखे के पड़त। हमसे तोरे साथे ओकर देखा छूटे ही ना जा। अब बतावा, ए भाई कहा था हम जा पढ़त लिखत है, कहा था हम जा जीजा संगे जवन। ये ले बड़ सैया दरोगा। ये छोड़े से का? कैसे? तू कहाँ से आई हो? अरे मोरी माई, मनई सुनत है, छोटका यार। तोहर मने का खपा पड़ो, ऐसे मसक के तोड़ देई। छोटका, हमरे कुछ समझ में ना आवत, इनके संगे हम का करी बहिनी, हम एकदम से उबिया गई है। हमें जाए के बा। कहाँ जाबो? जान ले करे लत खाए लागत है। हमें लागत उ दहिजरक नाती एकरे ऊपर कुछ काई करवाई देहे बाटे। हमरे जीजा गरिया जी नहीं। ऐसे मार दे बात, खात पिया 24 घंटा उहे जीजा, उहे जीजा। का कह देहे मोहनी मंत तोरे ऊपर रे? आजकल के लड़की कपड़ा पहिन जाते हैं, साड़ी पहिन जाते हैं, देखावे कुछ झलकावे पेट से। हम सही में हम एकदम सुबिया गए हैं इनसे। हम सोचत हई लंगड़ लूज कैसे मिलत, इनकर बियाह शादी के खटाई तो तू काहे ना कैलू आपन? काहे हमार माई बाप कह दे तो नहीं, माई बाप से भाई भौजाई से मनमानी ना रहे। तोरे भैया लाए और तू चाहत का हो? चाहती है, अगर हम तो ना जावे एक शर्ते पे। का तहार शर्त बा? हमारा राजी का बियाह करो। हाँ, हाँ, हाँ। दीदी, तो हाँ? हाँ, ठीक हो बेटी, हम तोहार आज नहीं, छोटका लबलबा मनई से बियाह कई देबै। इनके नाई समझ में, बिहान सब कहे का नंदिये के नाई समझ रहा, भौजाइये को नाई समझ रहा, हमार बेइज्जती होई दुआरे आए जाए। जैसन है न वैसने मनइये चाहे उनका। चला ठीक बा, हम आज काल तहार बियाह कई देबै, हमार मच्छ खा के हम तू जीजा से मिले ना जाबू। हमार आज बियाह करे अब्बे यही समय। यही समय हम जाब तोहई भतार खोज के धरे, क्या यही समय लिए तहार बियाह कई देबै? ना, हमार आज बियाह करो। का करबो बियाह कई जाई के? नल्ली पोला ना हो जाए, दुकानी से उठाई ले आई। ए छोटका, हमरे नाचे जब आई। ठीक है, जाती घरे, हमें लिए दुल्हा खोज के तभी आऊ। ये देख, कुंवारी होत मनई लगन सगन पाती धरावत है। आजकल के लड़की हैं, लजात हिन, कैसे कही हमार बियाह शादी कई दे। हाँ। और ननद ना एकदम हमरे जीव का दे, हम चलत हई अपने आज नैहरे फोन करब, कह दे माई भौजाई से कतौ लड़कियां ढूंढे, इनकर बियाह कई पैनी, इनके घरे दुआरे कई दे। न केहू सिकवा शिकायत सुने से अच्छा बाटे। कुल भैया से इनके लिए बतावा, जौन कहा उहे करा। सही कहा था छोटका, आज हम चलते ही इनके लगे फोन करब, बताए दे तोहार बहिन ऐसे ऐसे कहा था। अब पढ़ाई लिखाई इनकर बता, इनकर भाई पढ़ावत रहन, बहिन माँ कुछ बन जाए, इनकर ख्वाहिश रहा, लेकिन अब पढ़ाई लिखाई इनकर कुल बंद आज से। एकर माई कितनी अच्छी रही, लेकिन इहे सबसे नागिन निकली, डसई भी दो। जाए दे बहिनी, का करी, हमार किस्मत फूटा रहा कि ऐसा ननद के संगे झेले बिन लिखा रहा हमें। जाए दीदी, चला। झेलत है। झेला जिन, दो चार दिन ओकर भी ज्यादा खटाई जाए।